का हो, धनवा काटे? का हो, धनवा काटी, खेतवा ही नाहीं ने। हम तो जानते रहे तू भिखारी है ये यहाँ। के कहा था तू भिखारी? पूरा 2 बीघा खेत है। तब काहे धनवा ये या कि अधिया लीन बाटी, खुद के ना हो। अच्छा, अधिया ले यहाँ। तब हथवा तो बहुत खजुआत है, आवा चली यार काटे आई। कहाँ तोहका काटे के समय पे, मेहरारून देखा था काट के बहाय देती हैं, हमसे का काटी हैं, तमरो खजुआत है। चल अपने से एक ब्लाउज वाला पहन ले, चली काटा जाए। वह मैं बात करता है उल्टा पुल्टा अंडा बंडा वाला, बस ये कर बस, उल्टा पुल्टा कर कही दे बस। काटबे वहाँ? हम ना काटब। ना काटबे, जिन काटा, तो कहा था क्या काटे के? हाँ, चला भाड़ा पे काटी। चला। चला। का तो लहाई तब ना। चला भाड़ा पे, बस। भाई जाए काम बहुत ना जाए, चारे नहीं मिले, कतो नहीं, कहाँ चला गया बाटा है? देखा तो ना, चला जाए काम, गुल्ली डंडा खेले चला जाए, डंडा बनाए ले बस एक ही। ओकर सरवा के रात दिन मारा बेकार। खान के ही ओकर साथ तोप ही देबा। चल हे भाई, जे देखा तो धनो कम से कम कटाई ले, दो जने देखा नहीं हे भाई। चला। साढ़े सैया सखी टेम्पू। बेटो नमस्ते। चाचा चबोकन जय राम। जय राम, जय राम। और बतावा? बस हमार वो धनो काटे के बा। धान काटे के 200 रुपये में खरीद ले, हमका भिखारी समझे, ताजे खरीद ले गए, हाँ, पैसे दे। ना, तू हमें भिखारी समझे, हाँ? अरे भिखारी समझे आ तू हमें? सारे वो 10 20 बढ़ा दे भाई। कितना देता? कितना देता? चला, 110। अरे, अरे, अरे। 110। अरे, अरे, हाँ, अरे, कितना बताओ बस, कितना बताओ। चला, अच्छा, सब कुछ मिले। भाड़ा कितना जानते हैं? हाँ, जानते हैं। 300 रुपये घंटा। 300 रुपये घंटा लेबा हो? हाँ। और का? चला। अच्छा, पैरो ढोवे क्या है कि सब कुछ, सब कुछ करे के है। तब 400 रुपया। पैरा जाते ढोई दे बस। 400 रुपये ले पहले बस। काटा तब धो यार। पहले जाते ढोई के आवा, तब ज्यादा डिंग डांग नहीं करा, चाचा चबोकन। गए सारे का काटे न धोए ले गए। 400 रुपये दे दे, आवत है ढोई के। जौन पीट के धरे, वो जा ढोई दे है। हाँ, वो पैर वो घरे पहुँचा के। सिर्फ घरे पहुँचा के आवत है। हाँ, मैं कच्चा घर आराम से गिरा के आया। चला, ठीक है। बताया, मैं चलब साथे साथे। चला, ठीक है। गाय भैंसी अब केहू न चरावे, गाय भैंसी अब केहू न चरावे, पिए हम माठा भांग के। दोपहरिया ले, दोपहरिया तक, दोपहरिया तक लइका सोए देखा चादर डाल के। दोपहरिया तक लइका सोए देखा चादर तान के। दोपहरिया तक लइका सोए देखा चादर तान के। अभी तलक ले शान चलत बा पूरनियन के नाम से। दोपहरिया ले, अरे दोपहरिया, दोपहरिया ले लइका सोए देखा चादर तान के। दोपहरिया ले लइका सोए देखा चादर तान के। खेती बारी अधिया पे बा, कुटनी पिसनी बाजारी में, माई बाप के टेंशन नाही, ध्यान रहे ससुरारी में। ओ हो हो, खेती बारी अधिया पे बा, कुटनी पिसनी बाजारी में, माई बाप के टेंशन नाही, ध्यान रहे ससुरारी में। गांजा दारू के सेवन होता, बढ़ी डिमांड बा भांग के। दोपहरिया ले, दोपहरिया तक, दोपहरिया तक लइका सोए देखा चादर तान के। दोपहरिया ले लइका सोए देखा चादर तान के। मोबाइल में ज्ञान भरा बा, फेसबुक फ्रेंड हजार भए, पढ़ी लिखी दुनिया के आगे संस्कार बेकार भए। ओ हो पहुँचावे बा, बस उधर घरे। चाचा भोकन। हाँ। पैरो पहुँचाई दे घरा। आज का दादा चला बात। हाँ, एकदम कटाई। नाही, सटक जाए। ए, दादा। पैसो देबे? पैसो जा रात के पीट तब हम संझा लाई लिहा। जाता है पीटाई। हाँ। ओकर ये चार पाँच शर्त है, मंजूर हो तो बताया। देखा? हाँ, तू ढाकत हो। 1 किलो मिठाई। ढाका दे नहीं, उस कपड़ा का अरे सुन। ना, हाँ, बोल। 1 किलो मिठाई, 4 किलो पेड़ा, हाँ। 10 किलो बर्फी, हाँ। जलेबी, हाँ। समोसा, हाँ। जलेबी। बस करा, बस करा। ओ, तनी बेहोश हो गई। बस, बस, बस। आया सब कहाँ से ले जाना थे? हाँ। वहाँ जौन सब देखात बा, हाँ। सोन पापड़ी ले जाओ, वो सब चला, सोन पापड़ियो बढ़ाई दे। हाँ, बढ़ा, सोन भिटवा पर के। हाँ, हाँ, भिटवा वाला। सबेरे से लेके शाम तक होइ जात बा। हाँ। पानी एक पूछा ना है, न सोन पापड़ी लाए, न ऊ सब लाए, जलेबी लाए, काव, काव, कहाँ से मंगाया? कुछ धरा ना है, जब तक जाते हैं, तब तक वो भिटवा अरे यार, दूर रखो, तो पैसे निकाल। सोन पापड़िए कहाँ पैसे निकाल पहले, पैसे निकाल, पैसे निकाल, आई पैसे निकाल। पैसे निकाल, कहाँ रही? पैसे निकाल। पीटे आओ, सांझ तक पीटे आओ, पन्नी तो बेटौना ना ले गया सबे। अरे। तीन। 400 रुपये में बात भई रही, 400 इनका, 400 हमार, इनका दू जने के। अच्छा, 800 रुपये होत है। 400 इनका। नाही, हमार और इनका 800 रुपये की बात भई रही, 10, 400 रुपया। 800 रुपये कहाँ कह रहे? 400 कह रहे हैं। भाई, मेरा फट निकाल, पहले पैसे निकाल। निकाला। पैसो दिखावा तब तो पीटे हम। अरे बेटो, पैसे टेंशन नहीं ला, हमरे पास पैसे बहुत है, देखता है, या। अरे यार, प्रदीप भाई, इनके पास पैसे बहुत है, चाचा चबोकन लगे। चली पीट के आई, लहाई ले, इनका जितना होई पूरे जेबो बा, खलिया ले, कंकाल कइ दी, नहाना कहीं नोच ले। सबेरवा इस खटा तही न पानी के पूछेस, न पानी, न मीठा, न दाना, केहू कुछ पूछेस ना। अरे यार, तू आ चूतिया, जब तक पैसा नहीं इनका जेबो पूरा करोई ले, नहाना लगाई के। तब चले। नहाना ना कहबे, कुल लगा करोई लेबे, देखा था, हियाँ पेट और खाली भई गया। पैसवा रहे ना। जाबे तू सब घुस जाते ही है। देहिया रहे बनी, अरे सुना, देहिया रहे बनी, पूछिए के 52 जनी। तबे देखा तई पूछत यहाँ बहुत जनी। चला। सनी बाजारी में माई बाप के टेंशन नाही, ध्यान रहे ससुरारी में। ओ हो हो, खेती बारी अधिया पे बा, कुटनी पिसनी बाजारी में। माई बाप के टेंशन नाही, ध्यान रहे ससुरारी में। गांजा दारू के सेवन होता, बढ़ी डिमांड बा भांग के। दोपहरिया ले, दोपहरिया का। अबे तकले संझा शाम होइ गया, अबे तकले आए नहीं पे आए हैं सारे। पता ना कितना पीटे तन, थोड़ से एक खिया है, ये यहाँ एक गांठ, पता ना एक चाचा चबोकन। का आ गया? आ गए, अब पैसे निकाला झमा झमा, मऊ जाए घरे, लड़के पानी में इंतजार करत होंगे बेटो ओटवा। संझा सबेरे होइ गया, अबे तकले सुबह उतर रह गया। अबे मेहरारुए इंतजार करत होए हमार। का करी इंतजार करत होए? मेला है यार। मेला है आज बार एक, समझे, हमरे गाँव के। आज कई तारीख है बेटवा? आज है 6 तारीख। पैसे निकाल। पैसे निकाल, जाई मेला देखा। जाई बेटवा खातिर जलेबी उलेबी ले ले जना, रतिया में बैठ के खाए। पैसवा निकालबे तू अंगड़िया बे। जा थोड़ से पीटे आओ तो है, 20 ना, ये पीटे कुछ ना, हमरे बस का ना। पहले पैसे निकाल। निकाल ना, निकाला। गजहरिए गाद बा। निकाला अब इनका हम पैसे निकाल पहले अब। गजहरिए गाजे है। गजहरिए ना गाजे। अब पैसे निकाल, हम चली हम। अरे गिने जिन, गिने जिन। अरे ज्यादा बात अब। अरे गिने जिन, 20 रुपया है। का लखा था? नुकसान है। चला ला, 200-200 रुपया है। चला। 400 रुपये बात भई रही। 400 रुपया हमका का पता, 200-200 दे, 400 रुपये बनी। काट ले का जौन गजहरिए ना गाजे। गजहरिए ना गाजे, काट ले यार, तो कर दे। का? इनका मार के छोरा, इनका ही दबो दब। का करे जाता है यार तू सब? दबो दब। हाँ। क्यों देबे? पैसो जा रात के पीट तब हम संझा लाई लिहा। जाता है पीटाई। हाँ। ओकर ये चार पाँच शर्त है, मंजूर हो तो बताया। देखा? हाँ, तू ढाकत हो। 1 किलो मिठाई। ढाका दे नहीं, उस कपड़ा का अरे सुन। ना, हाँ, बोल। 1 किलो मिठाई, 4 किलो पेड़ा, हाँ। 10 किलो बर्फी, हाँ। जलेबी, हाँ। समोसा, हाँ। जलेबी। बस करा, बस करा। ओ, तनी बेहोश होइ जाइए, रहा दे उनका बस बता। हाँ, बस, बस, बस। आया तो हम कहाँ से ले जाए थे? हाँ। वहाँ जौन सब देखात बा, हाँ। सोन पापड़ी ले जाओ, वो सब चला, वाला। सोन पापड़ियो बढ़ाई दे। हाँ, बढ़ा, सोन भिटवा पर के। हाँ, हाँ, भिटोई वाला। समझते ना भाई, ते हो, तनी जौन उनका। तीन मिनट बताया।